अरे ठीक का है अम्मा, साग सब्जी लौते ना बाटिन। ई काहे? आ ई काहे, दारू पियत है बेवड़वा। अरे तो दारू पियत है तो साग सब्जी काहे ना लावे बहिनी? दरुइये में पूरा पैसा चला जाता तब का? अरे जवन होए जवन बनाओ खाओ बहिनी, और का बताई अब? जब कुछ हइये ना तो का बनाई खाई? अरे तो अपने जेठ से जाके कहो ना, जब वो ना लेके आवत है तो उनसे कहो वही लेके आवे। वनहू ना पता रहता, दिना भर गायब रहत है वनहू। अरे अब का बताई बहिनी, हम तो बियाह कइके बाझ गए। तो बियाह कइके बाझ गए, मना कहा मर वर जाई। रख रे फोन, रख। ठीक है, हम रखो ना, मोबाइल पटक दी, फूट जाए बेवड़ा। ठीक है, ठीक बहिनी। खाना निकाल रे, खाओ जा। खाना खावा जा। सब्जिया लाया रहा? सब्जिया? हाँ। जौन रहा, उ ना बनाए। का रखे है, बताओ ई? घर में का ना है रे? घर में का ना है? पूरा पैसा दरुइया में लगा दे तो का घर में रही? अब इन पर लेके आ रहन ओराइ के पूरा साग सब्जी। हमरा हाथ में कुछ चुरिया है? त चूड़िया का करबे, घड़ी पहिन ले, ले, ले। सही में ई बेवड़ो नसान है एकदम। हले तहूँ मार, अब पूरा टेंशन गायब होइ जाई। अबे एका पटक दे भाई। पटक देबो तो हम तुहें पटक देब। पन्ने उन्ने हम फाड़ वाड़ के फेंक देबे। ज्यादा गिनती न गिन, चल खाना निकार। खाना वाना नाई बना, एकरे हवा में ना रहो तू। खाना ना बना है, एका फार गिलास लेके आओ और नमकीन जा खरीद ला, दोनों मिला मारा जाए, सोए जावा जाए। तोहरे बाप के नौकर ना है ना, और आज के बाद हम तोहरे साथे रहबे न करब। मेहरारू हमार तक तो पटीदारन के साथ रहबे रे। अबे साले। हम केहू के साथ ना रहब, अपने नैहरे चली जाबे। नैहरे ना जाके हम तोहे ना छोड़ सकित है, ना दारू छोड़ सकित है। चलो ठीक है, हम पैसा का व्यवस्था करित है, हम तोहे काल लाइ दीत है। एक ठो सड़िया ले आए। रुको जरा, सबर करो। ते 70 रुपया धरे है, 70। कैसे दिया रहा? धरे हुआ सब हिन दे दे। अब मैं आए थे तब फिर हम तोर व्यवस्था कइ देब सामान के। 70 रुपया में मुतवा मिली। का मूत ना, अमृत कहत रे। अमृत ना, चला जाओ तू एठने से अब। हे ला, हम जाइत है। मुतवा पी लेबो तो और भुला जाबो। तो दे हमें ते। नाही, जाओ तो अपने भैया से पैसा मांग लियो, सामान लेके आवो। ठीक है, ते बहुत ताना मारत है, हम जाइत है भैया से अपने पैसा मांग के तो कल आके तोरे मुंह पे मार दीत है सामान। हाँ, जाओ, जाओ, देखी थे मार देत हमरे मुंह पर। मूत पी लिहा, होश वोश रहबे न करिया है, सामान लई है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का करत हो? यार, तुही कब्बे ना हेरित है यार। हम हेरत हो, हम कल तू का हेरित है यार, कल कहाँ रहे हो? घर रहे यार। कल तू मिले ना है, तोहरन वजह से जानत हो, हम लगाए ना है। लगा ना, यहीं धरे रहो, कब्बे ना टोई थे, मिलते ना है यार। तो वैसी अब ना रखी, तब वही दिना जौन पियो ना रखा रहो कि कुछ नन खार आवत है। हाँ। कुकुर मूत दी रहा वही। कुकुर मूते रहा? तब और का यार, हम वो बतावत रहा यार। अच्छा, तब यार सौदवा बदला रहा, रोज मारा जा रहा कितना, कौन में रहा रहा? अब अंते लुकवावे लागन, संझवे के लेके आना, तोरन वजह से पियन ना है। धरे हो? तब और का? अरे जल्दी दो यार, दिमकवा पूरा बंद है भैया। लेके आई थे। लेके आओ भैया। या लियो। ले आए भैया। अरे, यह तो जान जहान है भैया। चिखनवा धरे घूमे थे संग। अच्छा, चखनवा है? तब? हम ही कह रहे हैं यार। हाँ। मेहररुआ हमार यार बहुत ताना मारत ही यार। कवन ताना मारत ही यार? अरे यार, आज कहती कि तो दारू छोड़ो कि तो हमें छोड़ो। ई कौन बात है यार? अब सोचित है यार, दरुइया तो छोड़ ना सकित है। तो वका छोड़ देबो? का कही यार, तू वका छोड़ दे, तो खाना पानी राती जौन व्यवस्था रहते, वो पूरा कट गई। तब? का करी, कुछ दिमाग बताओ यार बाबूलाल। दिमाग का बताए यार, तू अपने भैया से मांगो ना पैसवा। भैया से? तो कमात है तो ना का करी है यार, वो के तो ना मेरा लड़के हैं। हाँ, सही दिमाग बताया यार। कब? ना दिए तब? दे हैं कैसे ना यार भाई, वो कोनो हुआ गाँव गढ़ी का हो के मांगे बहाना बनाए दे हैं। सही कहा था यार। तो? ठीक है, हम भैया से आज माई थे दी है ना, तो एक ठो व्यवस्था बनाई लेबे। मांगब 70, 70 दुन्ना कतना होत? अपने के व्यवस्था वही में हो जाई। 500 रुपया मांगो कि सामान लावे के भैया, ठीक है, जब पूछिए कि जौन तू कमात है तो कह दे, देखो कमाई तो जौन हमारे इकट्ठा मिली। हाँ। ठीक, जब तक इधर अपन काम चली, कवन दिक्कत है? कहूँ अब का कमावे जात है, जौन कमावे जात है, सजहक जात है, ठेको जानत हो। कहियो बड़ा हाथ कहूँ लाग जाई तो वह मैं के एडजस्ट करके कुछ दे दिया जाए थोड़ बहुत। हाँ, सही कहा था भैया। हाँ। चलो ठीक है, मारो एक। देखो, अब संझा क नाहीं मिले रहा, संझवे से रखा है, तनी घमाए गवा। कल यहाँ जौन खरीदा गए रहा, तो चढ़ा रहा ज्यादा, तो यहाँ से गए, एक ठू फाट के ऊपर आ गिर पड़ा। हाँ। अब एक ठू भौजाई मिली गौवा के, वो कहा थी कि मूत मार रहे हो है। अरे यार, इनहू सबके आदत बड़ी बेकार होती है। हमरे से आखिर ये सब बोलत का करे हैं यार? ले, ले नमकीनिया। खाओ तो यार, यही में तो जहान है। हम तोहरे घरे आइब ना, भौजइवा का समझाए देब यार। हाँ, तो टेंशन, हमरे घरे चाहे जब आओ, केउ बोले वाला ना, हमार मेहरारू गाय ही गाय। हाँ, वो तो हम जानित है भाई। ऐसे मेहरारू हमहू के चाहे यार। बाबूलाल भाई, हाँ? हम कहत रहन ना हाँ। कि मेहरुआ हमार गाय तो ही, तो ना हुए कहती दारू छोड़ चाहे मेहरारू, हाँ। तो तुहीं राख लेते एक दो महीना खर्चवा। अबे साले। कौनो दिक्कत ना है यार, तू छोड़ दे, हम कहवा लेके चला जाए। हाँ यार, हम खर्चा से तंग आइ गए हैं, अपने 70 के व्यवस्था करी कि वकर। तू परेशान ना हो यार, हम तोरे भाइयों से बात कर लिए, तोरे मेहरारू से बात कर लिए, मामला सब सेट हो जाई। हाँ, ठीक है भाई। हाँ, खाओ, ठीक। खाओ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। भैया, हे भैया। बे, कौन है बे? का हो मुदीर? कारण कि काम रहा तुमसे। का बताओ? पैसा चाहिए हमें। पैसा? हाँ। का करबो पैसा भैया? अरे कुछ सामान लावे के रहा घरे के। घर के तो पूरा सामान हम लेके आए थे, तब तू कौन सामान लेबू बाबू? अरे मेहरारू के हमरे कुल यहाँ चूड़िया, चप्पल और साड़ी, मेकअप कुल है, कुल चाही। कहो। का? तहार बियाह शादी नाई भवा रहा, तब तो हम देखते रहे तहार खर्चा। अब बियाह शादी होई गया तो तोरे मेहरारू खर्चा हम ही देखी हो। अरे तो हम खर्चा देखे कही तो दे दो पैसवा, और फिर हम ले आई सामना बाद में फिर। तो हरामी साले कहूँ काम धंधा कैले कि हमरे गोड़े पे यहाँ तू खड़ा रहबो हमेशा, अपने गोड़े पे खड़ा हुओ। अब चली ना अपने गोड़े पे, अब और कौन? बदतमीजी करबो तो एक झापड़ लगाई। गोड़े पे तो चलते हो, गोड़े पे खड़ा हुए मतलब कि काम धंधा करके रुपया पैसा कमाओ। हाँ तो कमाबे ना, अब एक दाई मांगी जब पैसा तो ताना मारत हो। का रे? का भाई? कुछ महकत है, मार के तो ना आया ऐसी? केका मार के? केका मार के? पौआ मार के तो ना आए हो? पौआ हम काहे मार के अइबे? अरे तहार आदत हम जानी थे भैया। तू दे दो भैया पैसवा, ताना ना मारो, मारी दियो एक झापड़। कितना चाहिए बताओ? दे दियो 700 रुपया। 700? ना, 500, 640 रुपया। 640? हाँ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। मतलब 40 के आधा सा हमारी 6 से, मतलब 40 का करबे सारे? जैसे 40 धर रहा, कहूँ घटी बढ़ी तो लगाई दियो। अरे सार, हम सब समझी थे घटी बढ़ी कि ओका 40 रुपया के तू अब अद्धा मरबे हो। अद्धा ना पूरा कुछ ना मार, दे दो पैसवा, हम लाई दियो कर सामना, बहुत ताना मार। अंतिम बार दिए थे पैसा, कहूँ काम धंधा कैले हो, आज के बाद पैसा तुका मिली ना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हेलो, ये आ लियो। ठीक है भैया, हम सामान ला के दे दिया, फिर आप पैसा दे दो तहार। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। ओहो, ये बेवड़वा सार कहूँ साइकिलिए पंचर कैलावा। ए भैया। का हुए? पैसा दे दियो। पैसा का करबो? अरे सामान लावे के है। अरे केतना सामान तहार घटा रहा था, दोनों परानी हमरे जान नोचे रहा, तो कहाँ पाई पैसा दे दियो? दोनों परानी? और का? और क्या पैसा मांगा है? वह तो सार लइका है बेवड़वा। वह पैसा लइ गए है? लइका है। तो हमें पैसा अलगे दियो। तो कहाँ तुमका पैसा अलगे दी? तो सामानो के लाग दी? क्या सामान तुमका चाही? रोज सामान घटा रहा था। चुरिया उरिया लावे का। हाय रे बाप, अगर ओकरे सारे बस की बात ना हो तो तहार खाब खर्चा हम ही देखी। तो मैं सामानो ना लइहे तो तुही लाई दिए पड़ी। अरे ठीक है, ना लइहे, पहले ओका आवे तो दियो घरा। मैं आई है ना, कहूँ पिए परा हुई, जाओ देखो। पिए परा हुई है? तब? अच्छा, एक काम करते, घर में जा, हम जाई थे, देखी थे। हाँ, ठीक है। जा अंदर। सार साइकिल पंचर कर दी, जाई कौन मेर के। चलो। चल। दुकान सान नाई खोले, अब बताओ फिर घामे मइहाँ दौड़ के का लावे परी पंचर बनवावे? आय? मुदिरवा सार केसे लड़त है हो? पक्का सार पिए बौरान होई। रुक जाओ, साइकिल ही खड़ा कइ दी, तब बताइत है इन्हें सार के यहाँ। रुको बच्चा, आइत है। देख बाबू ललवा, दिमाग ना खराब करना, अब तोर कपड़ा हम पूरा फाड़ देब। अरे सारे, इज्जत पा हमरे जाबे तैं? इज्जत पे के जात है? ते काहे हमार खानदान के बात कर रहे? तो तोर खानदान हरामी। ए, का करत ही सारे? बीच में ना बोलो। हाँ, तो का कहत रहे, बताओ हमें। का कहत रहे? का कहत रहे? उठ सारे, घरे चल। भैया, हमार राय है, कुछ कहत है, सुन लेते। जा सारे, जा। अरे, वो कहे सारे के पूरा खानदान बेवड़ा हो से तू। ए, तोहार खानदान बहुत नीक ना है, अब भाई, समझो? दुई थोपी लगा, ए, निकल, निकल, निकल। ये साला बेवड़ा है, तोर पूरा खानदान बेवड़ा है। झगड़ा ना करा जा, चल हमें घर छोड़ियो। हम ना जाबे, सार हराम। चल उठ, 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 नहीं दिमाग खराब होते, मार जाबे अब्बे। अच्छा, चल। चल। देखा था, बेवड़ा आते सार, लेट जा। ये हे, यस लेट। कहाँ गइस रे? ए! ते सही कहत रही, देख पी के आवा है। हम कहा रहे ना भैया कि बेवड़ा कहूँ पी के खाए परा हो। बेवड़वा ना कहे रहे, बस ज्यादा हो गई। सामना वाला जो कहे ना। क्या सामना? के सामना जो तुमने देखा बुलाए के भैया। ये काम करो तू, सर सामान ऐसे सारे से ना कहाओ, जौन सर सामान घटे हमसे कहा करो, हमसे खाब खर्चा लियो का सारे के यहाँ छोड़ो भाई मौके पे यहाँ। हाँ, ठीक है। भैया ठीक कहत। जब ई सार कमाए खवाई ना पास तो का मतलब है? अपने खुदे बेवड़ान परा रहा तो का हमें खवाई? अच्छा जाओ, होए तो दुई कौर खाना निकालो, खाई ले, एकरे चक्कर में यहाँ कुल दिन खराब होइगा। ठीक है। हमहू का थोड़ा तीखा सब्जी बनवाए देते हो। तीखा ना है, तोका मसाला पे खवाई ससुरो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। भौजाई। का बा भैया? मुदीर कहाँ है? गए अपने बुआ के यहाँ। का करे बुआ यहाँ गए, हमसे बतइबो ना कि है। पता नहीं कौनो कामे गए, भैया भेजे नहीं। अच्छा, अच्छा। तो कल ढेर रुपया लिया रहे। भैया से मांग के लेके गए रहे। तोका कमाए खवाए ना पही लागत है हमें। तू कमाए के बात करत हो, पी के परा रहते तो का कमाए खवइहैं? हम तो कहते हैं उन्हें छोड़ छाड़ के हमरे साथे चलो। तोहरे साथे चली? हमरे यहाँ कौनो चीज के कमी ना है। भौजाई, अंगूठी ली हुए, चांदी के हुए? रुको जरा। हाँ, चांदी का हुए। सबर करो। बड़ा नीक लागत। हम तो कही थे ना कि हमरे साथे चलो, इन्हें बेवड़ो छोड़ दे, कमाए खवाए ना पइहैं तोका। ई तो बतिया सही कहा तू भैया तू। हाँ, तो ये मेहरारू लड़के अपन ना देख पाए, जिंदगी भर ऐसे रही। कमाए तो खवाए ना पइहैं, सही कहा तो ई बतिया। हाँ। तू परेशान ना हो जाए, हम देख। ए! साले तोर ई मजाल के हमरे घरे में यहाँ आए के, और ओकरे बाद में यहाँ मुदिरवा के मेहरारू साथे हाथे में हाथ धई के बतुआतीस? भौजाई हुए तो का होइगे भाई? भौजाई हुए? अब तू हरामखोर, कौनो जरूरी रहा कि एकरे हाथ में हाथ धई के बात करो? ना, वो अंगूठी देखत रहे। अंगूठी देख रहे, अंगूठी देख रहे। हरामखोर, वै सार दारू में यहाँ हिस्सा देत रहे, हम मेहरारू में हिस्सा दिए लागे। निकर जाओ, नहीं चप्पलवा निकाल के चप्पलिया दे बे हरामखोर। चल। अबे तू ताकत हो खड़ी, भाग अंदर जा। एक जने बेवड़ो आए तो पता ही नहीं सार कहीं। हरदम पिए बेवड़ान रहा था, पता ना है कि मेहरारू कहाँ जाती। अभी मजा आएगा ना भिड़ू। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहाँ रहे बे तैं? तू कहाँ रहे हमरे घर? अब ना कहा यार, अब बताई दे तो कसम से मुहावा तोहार धुआं हो जाए, तोरे खपरी लाग जाई। ई काहे का भैया, हमरे घरा का होइ गए? तोरे घरा का होइ गए? हमरा ना तू ही खेरे। कसम से तोरे साथे बहुत बड़ा घात होइगा बे। अब तहारी मथवा तो काहे लाल है? भैया तोर मारी नहीं। ई काहे? तोरे मेहरुआ खतवा थवा पकड़े ऐसे बैठा रहे, ठीक है, ऐसे चपदा बैठा रहे ऐसे, बस हम देख लिहन, ओकरे बाद में हम कहना, अब हम मुदीर जाके का बताई देबे बात, वही खरते दो तीन झापड़ मार दे यार। अरे तोहार दिमाग खराब, भैया हमार ओकर जियत हुए, ओकर हाथ अंगुरी पकड़ी है। वह हमहू जानत रहे, लेकिन हमरे समन में पकड़े बैठा रहे, जब देख लेन तो हम कहन तू बड़ा हो, तू का ऐसा नाई करे के चाही। ओकरे बाद कहत है कि तू ओकरे साथे रहत हो तो तू ओकर वाली करत हो। हमरे सामने आज तक होई कौनो हम देखबे ना किहन हरकत कौन मेर तू कहत हो बाबूलाल भाई। अरे यार, तू हरदम नसाने रहत हो तो का देखबो? हाँ, ई बात तो सही कहत हो। तो आज हम तोका हेरे गए ना हुआ कि चले खे हुआ। हाँ। पहुँचे ना, अरे यार, ऐसे पकड़े बैठा रहे यार। अतना हमरे भैया की हिम्मत होइ गया, बहुत होइ गया। आज की तो वह रहे घर में कि तो हम रहब। मने मन के अतना मजाल होइ गया, हमरे मेहरारू के हाथ पकड़ी। हाँ, तो निपट के आओ, संझे के मिली थे हम। निपट के अब गिराए देब अगर जो ज्यादा बकवास करी हम। अभी हम ज्यादा और ना कहबे कुछ, जाओ। हाँ? ठीक है, ठीक। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। बे, कहाँ है भैया, बे? हे। आई गए हो? तो ना आई का घर? अरे ठीक है बुआ के यहाँ से तू आज घरे चला आयो, लेकिन एकरे पहिले जानत हो कि घरा में का होत है? हाँ, हम बहरवा पता कइके आएन का होत है घर में, जाने हो? का बहरवा तू पता कइके आए हो? तू मने अपने भाई के बारे में ना सोचो कि छोट भाई हुए, अब तू पतरी में छेद करत हो घर में यार। का मतलब है तहार, कौने पतरी में छेद करी थे? तू हमरे मेहरारू काहे ऐसे पकड़ के बैठा रहो, काहे पकड़े हो? हाय रे बाप, अरे भैया, हम तोहरे मेहरारू पकड़ के बैठा रहे कि बाबू ललवा पकड़ के बैठा रहा? देखे हो, फंसाइन उल्टा। देखो, भूसा क ऊपर ना लीपो, बाबू ललवा कहिस ई बतिया कि तू अपन हमरे मेहरारू के साथे बैठा रहो, ऐसे हाथ मा हाथ पकड़े, जाने हो? वका सारे का चार छह झापड़ जौन है जड़ दिया ना, तब उल्टा सीधा लगवा पझुआ जड़ ना है, कहा था हम जब गए बोलेन कि गलत है भैया, तो मारे पीटे लागे। ए, कहाँ गइस रे? यहाँ तो। तू भैया चाहे जौन कहा ना, हम जानत हन तब्बे तू वही दिना जब हम पिए रहेन, तो तू कहे रहा कि तोहार खाब खर्चा हम उठाई, हम होश में है, न हमरे अभी होश है, जाने? अच्छा, ई बताओ, वही दिना जब बाबू ललवा आवा रहा, तो के पकड़े रहा? बाबूलाल तो हमार पकड़े रहे। बाबूलाल पकड़े रहे, तू ये नहीं वाली करत हो, हम जानी थे दाल में काला है। ये नहीं वाली ना करी था, सही कही था। सही कहा थियो। तब? अगर रहा के होय हमरे रहा, ना तो चली जाओ जहाँ जाए के होय। ई यही में ना चल पाई, जाने बड़ा भाई हो, जेठ हो। कचाई। कचाई गई हो, ये जेठ हो, मने कौन जरूरत है इनके साथ उठे बैठे? अरे सारे, कहीं तक कि ज्यादा हुआ जात है, कम करो, नहीं तो मार जाबो। तोहरा दोनों जन से हम गए कचाई, हम जाए अपने नैहरे, आ जौली सुधरे ना, जौली का ना हमरे पीछे। अब तू जाबे करबो, जब ये हम जान गए असली, तब तू जाबे करबो। अरे हरामखोर, ऐसा कौनो बात ना है, नजर उठाए के हम देखित ना है ओका। देखन ना है तो तू कैसे उ बतिया कहे रहा? आवाज उ सही होई के बाबू ललवा सही कही। तो खर्चा तू ना देव तो मैं ना दी है। देखियो, या दे साफे साफ जाहिर होता खर्चा दिए था तू। एकरे सारे के मन में जौन है पाप चलत है, तो एक काम कर, बैग उठाए ले चली जा। जब एक सारे के जिंदगी बन जाई, जब वही लायक होई जाई तो का कमाए खवाए पाई, तब ते नैहरे से आई। कपड़ा ना लत्ता, हम वैसे जाए था। हाँ, जाओ तू, जाओ। गए, बाबूलाल के लेके जाओ, चाटो। चाटो, गए के करे कहे गए? तू ही तो कहे जाओ। अरे तो का करी, मूड़े पे हम मुड़खैली राखे रही। मुड़खैली राखे रही, मुड़खैली ना राखे रहो, तू मेहरुआ के हमरे राखे रहो। भाग सारे, भाग, निकल हमरे घर से। जब अपनी आइल हो तो निकरबे करो। दोबारा घरे हमरे लौट के आयो ना, नहीं तो लतियाइबे करब तू का ससुरऊ। झूठे लांछन लगावत हमरे ऊपर।